जल्दी जल्दी कर, तू तो रे यहाँ। हमरे खातिर तू का कर सकत है? तोरे खातिर? बताई हम? तोरे बहिनिया सिर्फ शादी कइ सकी और कुछ ना कइ सकी, और सिर्फ तोरे कैसे करबे और केहू के ना करब शादी उदी। का मजाक करत है, सही सही बताओ। अब सही सही बतावत ही, तोरे तो हम चाँद ला सकी, जानते कि नाहीं? अच्छा। हाँ, लेकिन एक झमेला बा ओमा। कौन झमेला बा? अरे जौन का नाम, तू करवा चौथो ना भूखी रहा तू। हाँ। जौन बरत तोड़त हुआ देख के। हाँ। तो का अपने बाबू के टकलो देख के तोड़बू का? अरे, अबहिन तो मेहरी बनात रही हूँ, अबहिन का हुआ तो का? चले जाए भगवती गाड़ू। अरे, कुत्ती नहीं है नहीं के। हाँ, हाँ। कहाँ गए? यही घर वाले बताए रहेन, क्या कहते हैं, लाइटिंग करे गए। यही एक ठे चरियो दिखात है। पहलवानवा, ए पहलवानवा, ई चरियो कैसे हिलत गया? का बा रे? हिया, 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 हिया। हिया। का बा? का करत रहे ते चरियो में? हगा आवा रहीन है। हगा आवा, चरियो कैसे हिलत रही? ऊ हगत रहीन है। इतना प्रेशर ना लगावा करा कि धीरे धीरे ना कह पाते। प्रेशर पहलवान। पहले वो तो बहरे हो तो यार ये वा, यार ये वा। बस ज्यादा तौड़िया ना, आराम से। ये पहले बतावा, तोका गाँव रहे के बा कि ना है? काहे? हाँ? रहे के बा। रहे के बा? तो कहे तो हमारे भैंसे के तू पूछिया उखाड़े है? कहाँ तोरे भैंसे के पूछिया हम उखाड़िन है? तू ना उखाड़े है? ना है। बतावत तो रहे ना, तो ही उखाड़े है। के बतावत रहा ना है? चला, चला पूछा ही। चला? हाँ। चला तो। ना करे रहा तबो, करे रहा तबो। का हो जोखू? ये का करता है? माँ घर बनता ना, गिट्टी बिनते हैं। घर बना तो गिट्टी से बना होता है का? हाँ। अच्छा, ई बतावा, तोका गौना में रहे का दोनों जने कि नाय? का भा? आय? का भा? माँ भैंसा पूछा का रे, उखाड़े हा तू? हम कब उखाड़ी नहीं? कब उखाड़े? अच्छा, ई बतावा, तू ना उखाड़े या ना उखाड़े, तू उखाड़ी इसके? हम काहे नहीं उखाड़े? हम तो अपने काम जुटाई कल से। काम में जुटा कल से? हाँ। चला बे, एक मिला और बाकी बा। वो देखी तो। चला। चला। अबे टेंशन ना लेबे, बताई तबे सब जने का भाई। अच्छा, हमका एक बात बतावा। का? का हमरे सब तोका चोर देखाई, तो आप हो सबसे बड़ा चोर हटा है। वो एक लगा चलता है यार। वो एक लगा चलता है। हमरे का चोर समझा था। वही के लगा चलता है, जानता है। लेकिन एक बात यह है, केहू जने का कहते हैं, बोल्या जिन हुआ, सब जने पे मुँह चिपकाए रहे, ठीक है? अरे पहले बता तो फेविक्विक लेते आज घरा रखिया ढेर के। जो तमाचा मारब ना भाई, हो जा बस सही। एकर मतलब समझे कि सब जने आपन मुँह बंद करे रहे, हुआ कुछ बोल्या जिन। काहे का? ना सकी आज ये जान जे तो जाए सथवा। अच्छा ठीक है, चला। ओकर चुप्पे से फुसलिया के चले का, समझा? ठीक है, ठीक है, बगिया में लेके चले के बा। ठीक है, हाँ, चला। का हो? हाँ, का करता है? का करी, वहाँ मेहरारू मार के भगा दीस बहन, साला। ता मेहरारू मार के भगा दी? हाँ। आओ चली। कहाँ चले, कहाँ? बगिया में। वहाँ मेहरारू देख के तो आपके घरों निकाल दे फिर। घर से निकाल दे? हाँ। तो अब का, अब घर से निकलना है ना, इतना कम निकला है। अरे फिर घरों में हलो ना दे, मान ला आज हले दे दीस तो। हाँ, तो आज हलक दे देना, आज तो छूट है, चला चली फिर। दोस्त बताए ना, बस खाली चल। हाँ। हाँ, चलिए। हॉकी खेले चलते, बताए देते ना, कहे का कहते हैं, बाद में कहा बताया ना है। चला, हॉकी खेला जी। हॉकी खेले जाता, कुछ और करे जाता। हॉकी खेले चलते हैं। रुका, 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 रुका। का भाई? फोन आवता है। हेलो, हाँ, जानता है? एक ठी डंडा और एक ठी रस्सी लेके चला आया, ठीक है? वहीं बगिया को लगा, पेड़वा को लगा। हाँ, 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 ठीक है, जल्दी लेके आओ, वहाँ भर दे पहुँचा। बहिया में कस के ताजा। मारे ला कचा कच। टेंशन ना ले, अबे वो समय आवता है। कहाँ ये आगे आता है, ये चले कहाँ है? बगिया में। ये का भाई, तो केला आता है। केला? ये हम तो पाइ गए हैं। दे दे संदेश, बता देते हैं। यही कहता ना फिर। पैसे ना देबे? हमका अबे हमार मारपीट हो जाए भाई। अब आइन मारपीट हो दे। इतना मेहनत से पाए का, अगर हम जानता है, एका राती की 12 बजे हाँ। नंगा होई के, नंगा होई के? हाँ, नंगा होई के एकदम से। हाँ। एका चीर के, जैसे तोरे घरे के जा गाड़ देम ना, तो तोरे घरे में बहुत लड़ाई होई, बहुत लड़ाई। तो एका दे दे हमका ना। ना, तो की लड़ाई कर हमका दो जने में। हमका आज रात में जाए थे नंगा हम होई के। करवाई बे, हम तोरे खींच करवाई रहे। नहीं, पता है। चला हॉकी खेले। हाँ, चला अबे। का बा? के सब सोच में है? काहे इतना सोची, काहे मेरे को बांधे तो लायक है यहाँ? काहे ते तोका बांधे? हाँ, वो तीनों मिली बांधे या एक मिली बांधे तो तब। अरे देखा, हम देखे ना रहे ना, तीनों जने बांध के कैसे लागत है। बताओ तो घर देख ले होते, हियाँ लेके आया जंगलवा में का, हॉकी खेल के लेके आ रहे यार तू। अबे यही ला खेली थी, यही देखा, ये देखाता ना ये। ई का भाई? कि डंडा हटाए। हाँ, तो ये हॉकी। और गेंदो जानता कहाँ बा? हाँ, कहाँ बा? गेंदो तू तीन जने हैं। और ये का कहा? पता है ना, हाँ, गेंदो तू तीन जने हैं। पहले ये बतावा, हमरे भैंसी के पूँछ के तोड़िस है? अरे यार, तुम हमें झूठ बोलता है, तो भैंसी के पूँछ हम का कहे चोराऊ? चोरावे के ना कहा, तोड़े का, देखे तोड़िस है। हम अपने मेहरारू लगे माँ मूड़ पीसत रही थी, का मूड़ पीसत रही? पीसत रही है आराम से। और ना अच्छा बतलात रहे ना, तू हियाँ लेके चला आया। हाथ उठाए, हाथ उठाए। करे ते तोड़े हैं? हमारा तो अपन हमारा घरा बनत रहा ना, मन गिट्टियाँ बिनत रही तो सामनवा। हाँ, तो क्यों, कौन तोड़िस तीनों मन से? यही चोरा लंबुआ। कौन तोड़िस है? तै तोड़े बे लंबुआ? हाँ? ना, देखन तोरे से तो सामनो लैट्रिन करे करे कि ना हगे करे? मान ला चोरा के लगी करो, हगे चला लुकवा करा। चोरा के ना तोड़िस के भाई। मारता है हमें सबका। और मारे का, ते सब ज्यादा नाटक आवत है। अरे। हाँ, हाँ, ज्यादा, ज्यादा, ज्यादा नाटक आवत, ज्यादा, ज्यादा। हाँ, पहले सही खड़ा हो, खड़ा हो सही से। खड़ा हो, कहा था ही? खड़ा होता का और मारे, खड़ा होता का और, खड़ा होता का और। हाँ, अबे रोबा, अबे रोबा, अबे। चुप हो पहले, चुप रहो। चुप भाई, से इसके चिल्लाते थे सब। बांध यार। नाहीं तो बांध के खड़ा हो पहले एक जगह, एक जगह खड़ा हो रे, खड़ा हो, खड़ा हो आराम से। खड़ा हो गया। अब भाई झावर आए भाई एक एक जने के भाई। पहले ही बताओ कौन तोड़िस, कौन तोड़िस भाई? यही चोरावे होए। चोरावे फिर से, फिर से, फिर मारा। यही तोड़िस, यही। यही तोड़िस, यही। हमें सब देखे ना है। तै तोड़े बे? तै तोड़े है? हाँ? भाई, अब ना तोड़ी है। हम ना तोड़े। यही हम देखे ना, जोखो देखे ना बे। हाँ, इन्हीं तोड़ दे रहे हाँ, यही पहलवान तोड़त रहा है। प्रूफ दिखावा, प्रूफ दिखावा। ए बे, प्रूफ चाहिए? पहलवान भाई, हाँ। हम दोनों अबे, तुम लोग बताओ ता कम है? कब चोराए ने, कै बजे रात चोराए ने, कै बजत रहन, कै बज के कै मिनट होत रहा, कौन दिन रहा ने, कौन दिन रहन, कौन महीना रहा ने, कौन डेट रही, बताओ हमका पहले। का पूछ लेता पहलवान भाई? पढ़ लिख ले है का ज्यादा ही? मौक लगता है, बिजली हिंदी पढ़ ले है। तुका कौनो ऐसा चीज लावे के पड़े ताकि का कहते खौते मान तोरे सब सच्चाई कबूल दिया। मार ला दे। माटा के झोंझ लाया। हमका लागत अब माटे के झोंझ लेके आई का? नहीं, ओकर समझ ला, पहले के ऊपर डारा। हमें तो पातर पातर पहले से ही धंधा जे जोखुआ। हाँ। पातर पातर जब काटे तो मोट हो जाबा। नहीं, पहले ना हाँ, से पहले इनका सब मोटवावा। साला, हमहिन चोराए, अगर सबका पता चल जाए कि ये ओके भैंसिया पुछिया काट के लेके रहन है, तो हम बहुत मारा जाबे। चला, अच्छा, कोनो जान ना पावे। बता पहले। हमें ना चोरा रहे, मैं सुना जानी, काटे उठे रहे। तोड़िस कौन? हाँ, काटे ना है, काटी ना रहा, तोड़िस कौन? मैं सब ना तोड़े, हम ना जाने हम तो। ये पहलवान से पूछा, पहलवान ओके पूछ ना मिलत है, जान ले भैंसिया के। मान ला पहलवान ले जा, खा ले हो तो बनाई के। हाँ, तो रुका रहा, अबे बना के खवाई तब एक एक जने के ना। जब अबके फिर धेंगावे लागब ना, अबके तो मारब जोन जोन गोदा, जोन जोन गोदा ना। एकदम ए, सब हर मुँह देबे, बताए तई। एक बार छोड़ दे, पहलवान के पावर दिखाई दोगा, छोड़ के देखा। अब भाई हम तो कहाँ पे पावर दिखाओ भाई? ज्यादा, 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 ज्यादा। भले मार, भले ते पावर मार खा पहलवान हो। ज्यादा धमकी दिखाओगे, ज्यादा? तू पहलवान हो, हाँ। ताकत देखो हाँ, आज। पहलवान देख, बॉडी देख, जोखुआ, हाँ। ए जोखुआ, पहलवान बॉडी देख, बॉडी देख, हड्डी, हड्डी ना चलावत गया, वहीं ज्यादा धमकी दिखावता। अबकी जोन रोवत रहा ना, बोल दा ना। अबकी जोन रोवत रहा ना, इधर काहे में सब अबकी जोन रोवत रहा ना, अबकी और लतियो बताए थे। ए, छोड़ दा। ए, रुका रहा, तो प्रधान के फोनवा करे रहे, कहे का कहते हैं, कौनो चीज लेके आवत ही, बहुत तगड़ा चीज। अबे प्रधान आवत है ना, खवाइए एक एक चीज ना, तब देखा तोरे सबके बीमारी दूर हो जाए। सही है, लगे हमें बहुत तेज भूख लागी हमरे। हाँ, तो अब अरे, टेंशन न ले। देखा, खा लावत, पेटवा देखा, खा लावत, पेटवा पतरा ही गवा। हाँ, तो बिरयानी के लेके ये मुर्गा के। वाह, तोरे नहीं, हाँ, सुअर लेके आवत है, खाया। अरे, राम रे राम। चूटी की बिरयानी खाए, चूटी के। चूटी की बिरयानी? हाँ, बहुत, बहुत ताकत होता है। चूटी की बिरयानी बहुत ताकत, हम तो पहली बार सुना था, गोड़ देखा इतना मोट मोट होत ना चूटी के, खा लेबा बहुत मोटा हो जावा है। अच्छा। हाथा हो जावा, हाथा। हाथा? और का? जल्दी लाओ, बहुत, बहुत तेज हो गया, जल्दी खाए, हाँ, हाँ, रुका, रुका, आवत है, देखा था, आवत, आवत। रुक बे, आवत, आ, का आता है? ये वो एक भाई पहलवान आता है। अरे प्रधान आवत हाँ। शायरी हो जाए, शायरी। शायरी। चार चांदनी चौड़े पे। चुप। जैसे कौनो राजा महाराजा होता, चार चांदनी चौड़े पे। प्रधान है, प्रधान जी। प्रधान है तो का? प्रधान। इज्जत करी थी। इज्जत करी थी। यार। देखा बहन, हमरे को छोड़ा ले जाए। छोड़ा दिए ले। काहे बांधे? चुप। बाबा। काहे बांधे हैं इनका सबका? इनका सबका काहे बांधे? ये सब जानता है यार। ये सब हमारे भाई से प्रधान का यार बना ले तू। चुप। चुप रहा ना, आपकी चप्पल वाला मारा, वे गोदा वाला मारता है, आपकी चप्पल वाला मारा, शांत रहो है। प्रधान का यार बना ले। हमरे सब नारा लगावत रहन तो। चोरे खानदान गंधौरा, जानता है? हाँ। ये सब भैंसी के पूँछ हमरे चोराए लेने, तोड़ डारे होगा, भैंसी के पूँछिए ना पता होइए। ए, हमका पहले से पता रही, एक चीज झराक लेके वही हम। का? अरे, अब ये बताओ तो का। केला खाओ, चाहे जे अब खाए, एकर ना खाए, वही चोराए है का। सही में? हाँ। ए, खाबे? का भाई? तू एनर्जी वाली दवाई ले, अब भूख ना लागे कबो, पूरी जिंदगी भूख ना लागे। ए ले खाबे। हम ना खाबो। काहे का? माँ मेरा रोके, इसका ऐसे गैर आदमी को कुछ ना खाए कुछ। मतलब यही चोराए। अच्छा। हाँ। भाई कहूँ कुछ यही चोराए ना हमका लगा। हाँ। का चोराए? प्रधान तू हटा तो तोड़ के। हाँ, वही बढ़िया। का है गंधवाया तू? ज्यादा तेज मारा ना भाई, हम फोन कर देते हैं, उठा ले इनका। तबे सब कहबे करत है प्रधान, तू कानी कौन प्रधान है, गंधौर पर मचाए रहा चाहिए होने वाली। तेज गंधईपन यार मचाए। और का? अरे काते ज्यादा तेज खाए खाए थुका था यारी वारी यही। अबे देखा था हम ये खड़ा है, इनका सबका मार देबो। इनके लिए एक शायरी बोल दी। शायरी वायरी। पहले हमका ई बताओ कि भैंसिया पूछे के तोड़ी से। देखा, हम बताई, साफ साफ बताई। हाँ, साफे साफ तू साफ साफ बताओ बे। हाँ, हमका साफे साफ सुनाई का, तू साफ साफ बतावा। यही को साफ साफ वो बता दे। साफ साफ वो बता दे। हाँ, ये साफ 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 वो बता दे। और का साफ करे वो बता दे। तो का साफ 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 बताओ। चुप रहा ना, तो फिर से वही कहे, साफ साफ ऐसे करके बता दे। अच्छा, चलो ठीक है, जैसे अपने हिसाब से पूछा तो। हाँ, पूछा तो है, तो वही बीच में एकदम मत कूद जाते हैं। देखा, बताओ तो ये कि पूरा पूरा। पूरा पूरा एकदम सच सच बतावा, का रहा, कैसे भा, जो तू देखा, सुना। पूछे तो डर भैंसिया का। हम घर जावत रहन, ठीक है? हाँ। गए रहन चांद तोड़े, चांद। चांद तोड़े? हाँ, हमार मेहरुआ कह रही, ठीक है? और गए रहन चांद लग रहे हैं। तू कब लेके आया चांद कि खाता है बीच में मारा मर गया बा भाई, बोला था तो वही खाता था। अरे वह बेइज्जती करता है, प्रधान है के माँ? मुखिया होई के इतना ना खा सकी यार, ताज मुखिया ना आया, प्रधान आया, प्रधान की तरह रहा। शांति से खड़ा रहो। धीरे से उछले आना, नहीं तो मैं जान ले। का कइ लेबा? ऐसा माँ बेइज्जती करता है। प्रधान से, हैं? प्रधान से, प्रधान से, प्रधान से जवान लड़ोगी? अपने मेरे से इतना प्यार करी थे, पहले तो प्यार और ऐसी तैसी छोड़ा। पहले तू ई बतावा, तू काहे के भैंसिया पूछे तोड़े है? पहले हमका ई बताओ तो सुना। हाँ, सुनावा, इतना देर से सुनत तो ही। तिलिल बिलिल बताओ था कब भैंसे। गरे चांद लावे अपने मेहरारू खातिर। हाँ, गरे चांद लावे और। रुको जरा, और रुको यार। सबर करो। चंदवा है ना मिला। तो बता कि दी एक गोदा भाई। हाँ, याद आ गया। हाँ, याद आ गया। हम हुआं से आवत रहे, ठीक है? हाँ, आवत रहे तो। कहा अम्मा कहे कि बांध दे, हम चला के रजमुआ देखे रसरी ना, ना, ठीक। ओकरे बाद हम का करें? ओके पूछिए, बांध ले, कोई घटैया में करे। और हमका का घटैया में? हाँ, रहे पघावा, रहे पघा बना के बांध दे पूछिया। और हमका का पता कि ओकर कट जे पूछिया। तोका ना पता है? अब इतना अच्छा काम करे तो का हमें अवार्ड देगी, तुम्हें मम्मी का तोका मैं दी अवार्ड, तोका झूठ बोल के। दी थे बात। हर में प्रधान हट, भाग ये से, भाग पहले से, भाग हम रिपट ले भी। उठ पहले, रुक, खोला था, रुका। रुका, ऐसे, ऐसे रहो, ऐसे रहो, समझ मिली। हाँ, मैं भाई, मैं कहा मर और ज्यादा ना। हाँ, तू पर मम्मी से बताओ क्या जब साला झूठ बोल के कहीं चला हॉकी खेलम गया, हॉकी बना दी। हाँ, तो हॉकी खेलेम तो निकाल के मिली। अरे, पहले तय निकाल रे। झोंकइया। निकाल कलुआ। निकल ले। झोंकइया। झोंकई ना हो के झोंकई ना बा, झोंकई। झोंकई ना, हाँ, झोंकई, रुका, झोंकई। निकल रे झोंकइया। पहले बंद कर, निकल। हाँ। निकल। गोड़वा छोड़ा। उठ, उठ। साला मार मार हड्डी तोड़ दी। अब पहले तू खड़ा रहे ना तो बता, हड्डी का तो चड्डी तोड़ दे, बताए थे। आज मिल जा, हाँ। आज तो मार लिया, तूसे हम बाद में मिली चला। यही बता फिर लतिया, जान लिया। तूसे हम बाद में मिला, तू देखी था। बहुत खतरनाक ओके भयवा के मारे, जौने जाति हम तू मार खाओगा, हाँ। ओकरे भयवा तो बाद में मिली, तो ओका मारत मारत साले बकला निकल। ओके गोड़वे काट डाला जे भक्क से। सब पूरा काट डाला, गोड़वे ना है। बता देता ही। हाँ, बतावा, का? आज के बाद अगर हमरे भैंसी के लगे नजदीकाना, तो जोन जोन गोदा मारो ना, तो कहाँ अम्मा कहीं है, ठीक है? हाँ, तो फिर अब शांति निकल जा, जा। इनके अम्मा कहबो कहीं, जा, ओके निकल बाद जा, हमें बताई तो घरे आई तो। एक से एक बार के, हाँ, हमें गाँव में। चला। अरे जानती यार नहीं। हाँ। वो लड़के का नाम है कि कहीं चला हॉकी खेले चली। जोने के भैंसिया बांधे, जोने भैंसिया बांधे रहे हैं। हाँ, हाँ। ओके बाद हुआँ लइके गए, साला इतना मारिस, इतना मारिस, मारिस पीठे उठे तोड़ दे भाई। बहुत पिराता गोड़ा में देबो। रोकित केहू भैंस न जा कर बांधे। का करी आवत है, ने कहा मैं आई है। का बाबूजी? हाँ। का करती है? कुछ तो ना है। हाँ। का भा, इनका काहे मार्या है? इनका पूछ ले, सहुरवा कैसे है इनके, पहले पूछा। कैसन सहुरवा है? सहुरवा बताए ना तो का? बताओ तो, हमका मारे, भैंस बांधे रहे ने। अच्छा, ये बताओ कैसे, वही एक ना पूछो के था, कैसे के था भैंसिया बांधे रहे ने? अरे पूछी में बांधे रहे। हाँ, तो पूछी में बांधे वाला कौन सहुरा है? क्या? पूछी में बांधा जाता है? अब तुहें तो सिखाए रहो, कहो कि रसरी न मिले पूछ बांध दे, हाँ? अरे तो हम जोन का वही करिए। बहुत नहीं सहुरवा है, ऐसा करिए तो कूटा न दिए तो और का करिए? तो कह रहे हो चांद लाओ, बहन, चांदो लावे का रहना, वही खातिर तो कहाँ चंदवे लेके आया? हाँ, तो आधे रास्ते में भैंस बंधवावे लगी, चंदवा रख देने, फिर भाग दा वो। चांदवे ना लेके आया, उधरी ता भैंसियो पूछियो तो ढाए। चांद लेके आवे का रहे? हाँ। चांद तक कहे पहुँच जाइए, मर जाइए, सब खत्म हो जाइए। अब का तो आप यही इतने देखा झूठ है, तो हमसे झूठ बोला थे। तो उसे झूठ बोलबे करा थे। वही तो। पता ना करनी कौन मनसेधू पाए गया। जाता ही है। हमें क्या लड़ाई करे आए रहे, लड़ाई लगावे, बड़ा नीक कहा तू। लड़ाई लगवा ना रहे, सब सही बतावत रहे। सही को ना बतावत रहे हैं। का सही ना बताए? चुप रह तू बस। चला ठीक है। हाँ, ठीक है।